देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। हाँ रे मोटका बहिनी, कहाँ से लाई पतवाह, कौने गाँव से? बड़ी सुंदरी पतवाह तुम्हारी। अरे बहिनी, पूछो ना, दिया लइके केहू हेरी त पूरे गाँव हमरी हस पतवाह ना मिली। यतनी पढ़ी लिखी, एमबीबीएस पास, हाँ, उ का कहत उलिज कॉलेज सब पढ़े हैं, उ का कहत ईटेक बीटेक, हाँ, कौनो चीज के पढ़ाई के कमी नहीं, सब पढ़ाई हमार पतोहिया पढ़े है। मोटका, ओतना घमंड न करे के चाही। चल अच्छा, भीतरे कइहाँ लई चली, आजे संझा कइहाँ, आजे मेहरियन का बुलउबे, हाँ, गौनई गावे कइहाँ, खवाई पिए, आज पार्टी करबे दोबारा। आज का कहत ना, जौन लौटी बारात कइहाँ रिसेप्शन पार्टी, उ करबे, अपनी पतवाह का जौने देखउबे कि हमार पतवाह कत्ती पढ़ी लिखी है। देखे काकी मोटका कइहाँ, पगलाए गई अपन पढ़ी लिखी पतवाह पाई के। ओहे त हमहू देखी था। चलो पतोहिया, चलो, चलो भीतर अपन बैठे चले, आराम आराम करा चले। चलो भीतरे बैठे चले, चलो। बच्ची, लड्डू बतासा दे दिया, नहीं तो चली। हाँ यार काकी, तुम तो जैसे ऐसा कहत हो जैसे लड्डू बतासा तुमका ना मिली है। चलो दई था भीतरे। अबे ना दिया, संझा कइहाँ सब जने गौने गावे आया, अब वही लग गया दिया पे लड्डू बतासा। चलो चली मोटका, परछन करे को बोलाई ना, एको बतासा नहीं जुरे। चलो बहिनी, हम चली, संझा के लड्डू बतासा तो मिली है। चलो बेटा, पतोहिया का लइके हम चली। चलो अच्छा, बैठी चले, आराम करी चले, राती भरी मंडप के नीचे बैठे बैठे वही मार थाकि गयन। बहिनी, ए भगोलवा का दुलहिन। का यार मोटका, आइ गए पतवाह तुम्हारी? अरे बहिनी, पतवाह तो आइ गए। संझा कइहाँ आज हमरे हियाँ गौनई करवाए रहन, आइ जाए सब जनी, अपन दुलहिन आई, हम कहन करवाए लेई गौनई। अरे काहे नहीं, काहे नहीं, अउबे तो हइये, वैसे आवे के रहा दुलहिन देखाए, त यही में यहाँ अपन गौनई में मुँह देखाई कर लिया। हाँ बहिनी, यही में आवे सब जनी, पूरे टोला मोहल्ला गाँव भरे के। हाँ, सबका देखउबे ना हमार पतवाह कत्ता पढ़े लिखे है। हाँ, हमरी पतोहिया के बराबर केहू एत्ता पढ़े नहीं ना। बहिनी, आप लोग चली आए हमार पतवाह का देखे। बहिनी, अंग्रेजी बोलवउबे अपनी पतवाह के, इंग्लिश बोलत हमार पतवाह, झार झारी इंग्लिश। हाँ? चली फिर बहिनी, आउ पूरे गाँव बोलवा दे आई जाए। अबे कहूँ गए नहीं, तुम्हारे घर से शुरुआत करें, मगर आयो जरूर बहिनी। हाँ, हाँ बहिनी, चलो, अउबे काहे ना। डार्लिंग, आराम कर लियो, ठीक है? चलो, पूरे गाँव का बोलवा देन जाए, दुलहिन का कहि देई, तैयार होई के बढ़िया बैठा है एकदम सजी धजी के। दुलहिन हो! का अम्मा, आराम करे दिया हो कि ना आराम करे दिया हो? रात भर वहाँ मंडप के नीचे थकी गए बैठे बैठे, हैं? वहाँ जौन है शादी ब्याह चलत रहा, अब हियाँ तिनका आराम नहीं करे देतू है। आजे जरूरी रहा गौनई सौनई धरे के तुमका? का बेटवा, तो बताइए हमका कि आजे न धरी अउ कबे धरी? नई नवेली दुलहिन से गौनई न गवावे के चाही? गाँव भरे के टोला मोहल्लन की बिटिया मेहरियन कहीं बोलाए के देखवाई न करावे के चाही? अब दो तीन रोज तो इनका छुट्टी ना मिली ना तुमका। ए पतोहिया रे, पतोहिया रे, हमार बात सुनो ऐसी। हाँ बोलो मम्मी जी। पतोहिया रे, ई जौन पैजामी आ बनियान उनियान पहिने ना, ई का चेंज कर ले। बढ़िया अच्छा वाला लहंगा जौन शादी वाला रहा, वह पहिर के आ नीचे आई जा, वहाँ बैठी जा मेहरियन के बीच वहिया। हाँ, आज हमार जौन है पतोहिया लागे के एकदम नंबर 1 का पतोहिया। हाँ, सबका देखउबे हमार पतोहिया स्मार्ट है, पढ़ी लिखी है। हाँ, पता नहीं मम्मी जी आपको ये सब दिखाने की क्या पड़ी है। हम थक गए ऐसे ही, पूरी रात भर वहाँ मंडप के नीचे शादी हुई और आपको ये सब दिखाने की पड़ी है। अरे पतोहिया, हमार बात माना करो, बस आज बैठ जा, फिर तो रहा इनका तो का ई घर में सुकून से शांति से। ठीक है मम्मी जी, तैयार होके आती हूँ। जा पतोहिया, जल्दी से आ जा, मेहरिया आवे लागी। ए जी सुन लो, आज तो मैं तैयार हो जाती हूँ, आज के बाद मैं तैयार वैयार नहीं होंगी। मुझे नहीं अच्छा लगता ये साड़ी लहंगा वहंगा पहनना, मुझे तो यही अच्छा लगता है जींस टॉप में। अरे ठीक है डार्लिंग, गुस्सा ना हुआ, जाओ आज जौन है चली जा गौनेन में, यहाँ फिर एक बाद ही आराम से जौन है बैठे हुआ है। आज तो चली जा रही मम्मी जी के कहने से, लेकिन आज के बाद मैं कोई रस्म नहीं निभाने वाली, सोच लेना। मुझे सिर्फ आराम करना है, आराम। अरे गाओ बहिनी, वरी गाना वाना गाओ आई है तो लड्डू का सियातिन में मिल जाई है। हमार दुलहिन इतना पढ़े लिखे माँ पतोहिया है। हाँ बहिनी, अरे राम बरन की दुलहिन जब आई रहे, का की सुनियो, जब अपने गाँव में राम बरन के शादी भय रहा है, तो उनके दुलहिन आई रहे, 10वीं हाँ ही पास रही, हाँ ही। तो कहे माँ बहुत पढ़े लिखे राम बरन के दुलहिन, पूरे गाँव में नाव रोशन। अब हमार दुलहिन देखो, हमार पतोहिया एमबीबीए, उ का कहत, एमए, बीए, कॉलेज पूलेज सब करे है। हाँ, ऊटेक बूटेक सब करे है, कौनो पढ़ाई बाकी नहीं ना हमार पतोहिया का। अरे बहिनी, यही खातिन बोलाए रहे कि गौनई भजनई करवावे खातिन बोलाए रहे? खाली यह बतावे खातिन बोलाए रहे कि हमार पतोहिया बहुत पढ़े है? अरे इनका मेन मकसद रहा कि हमार पतोहिया बहुत पढ़े, वह खाली हमका पंचन के बतावे खातिन खाली गौनई कराए हैं, नहीं तो कौन हुआ जरूरत रही? अरे गौनई करावे आई तो गौनई करावना कराई रही हो तो ई रामायण भाषण दिए कौन जरूरत? मानी गन तुम्हार पतोहिया पढ़े है, माँ जब से पतोहिया आई माँ डंका पिटतू है। हाँ रे बहिनी होरी, तुम त बुरा मानी गयो। हे बहिनी होरी, हमरी ये टोला मोहल्ला वाली जौनी आई है ना, इनके मिर्ची लाग गए है, मिर्ची। काहे के हमारे टोला मोहल्ला में एका पतोह भी पढ़े लिखे नहीं ना। हे बहिनी होरी, हमार पतोहिया इंग्लिश में गाना सुनावत, इंग्लिश में यहाँ बातो इंग्लिश में करत, हाँ। अच्छा बहिनी, तो सुनवाई दियो ना अपनी पतोहिया से एक आधा गाना इंग्लिश में, हमहू पंचे तो सुन लई, जान लई। सुनाई दे रे पतोहिया, हमार अंग्रेजी वाला गाना सुनाई दे, अंग्रेजी वाला। सुनाई दे रे हमार पतोहिया, सुनाई दे। हमार पतोहिया का अंग्रेजी छोड़, हिंदी में तो बोले होता ही नहीं। सुनाई दिया बहिनी, हमहू पंचे तो सुन लई गाना। Why this Kola baby, Kola baby, Kola baby this? Oh, why this Kola baby, Kola baby, Kola baby this? हाँ? देख लिया, हमार पतोहिया अंग्रेजी में गाना सुनाई दिहिस। बहुत अंग्रेजी आवत हमार पतोहिया, बहुत पढ़े लिखे। हमका तो बहिनी एक अक्षर समझे में नहीं आवा, का या कूल कूल कहत रही। इसलिए समझ में नहीं आएगा ना, क्योंकि आप लोग पढ़े लिखे तो हो नहीं, तो आप लोग कहाँ से समझ में आएगा? हाँ, दुलहिन बहुत पढ़े लिखे है। चल दिया छोटकी, बहुत सहेली न बेइज्जती। हमका पंचन के एकदम गंवार ही समझे हैं। जब से आन वहाँ हमार पतोहिया पढ़े, वहाँ पतोहिया पढ़े, इके अलावा ना कौनो गाना, ना भजन है, ना कीर्तन है, कुछ नहीं। आ का जानी कौन गाना है सुनाई, कूल कूल देवी देवी बेबी बेबी करके। ऊपर से हम पंचन का कहत कि आप लोग पढ़िया नहीं। महतारी सास पतोह है दोनों मिलके हमार पंचन के बेइज्जती करे खातिर बोलाइन। ना चाहिए हमका पंचन का लड्डू बतासा। अरे मम्मी जी, क्यों मेरा टाइम वेस्ट कर रही हो? इससे अच्छा तो मैं आराम ही कर लेती। बिना मतलब को ऐसे लोगों को बुलाया है। चला बहिनी होरी, अउ बेइज्जती बर्दाश्त नहीं हुआ। हाँ बहिनी, जा तो जा, हमका कौनो जरूरत नहीं तुम्हार पंचन के, हमार पढ़ी लिखी बहुरिया खुदे पतोह आइ गए, अब कौनो जरूरत नहीं कहूँ से हिजाव हिजाव करे का। चलो बहिनी, मोटका के बहुत घमंड अपनी पतोहिया के ऊपर, पता चल जाए बा दुइन दिन में। चल पतोहिया जा, आराम कर ले जाए, तोहूँ जा। जा, एमा लड्डू धरिया जा भितरिया। इनका कहू फ्री में लड्डू दे दे टोला मोहल्ला वालिन का यहाँ। हमार बात ना सुनिहैं, आई खाली लड्डू खाए। हम तो बलान के हमार अंग्रेजी पतोहिया का अंग्रेजी वाला गाना सुन लिए। हाँ, ससुरिन का यहाँ का रास वास सबन का। अरे मम्मी जी, क्यों चिल्ला रही हो? अब जाओ, मेरा सर मत खाओ यहाँ। चलो अपनी डार्लिंग का सोवे दे, जगाई ना। अम्मा का देखी नाश्ता वास्ता बनाई लिहिस हुआ खाना वाना, तब खाए के चले जाए, निकल जाए ड्यूटी पर। अरे पतोहिया, का सबेरे सबेरे तोहिन खाना बनावे में जुटी है? तो पतोहिया आ गए, अपने पतोहिया से बनवा करू। हाँ, का बताई काकी, अबे हम कहन थोड़ा अबे आदत है नहीं, लेट लपेट अपन जौन है सोवत होई हुआँ अपन ये मइके में, तो सोई रही, उठबई नहीं भबई। एक बात बताई पतोहिया, बुरा ना मानियो, पढ़ी लिखी पतोह तो लइके आई है, लेकिन गुण अक्कल तो हमका नहीं लागत कि कौनो चाल चलन नीक है। काहे कि बताओ, 11 बजे वाले हैं, 10 तो बजिन रहे हुइहैं, तुम्हार बेटवा खाना खाए पी के चला गवा तुम्हरे लगे से, आ वही का होश है नहीं ना हमार पति कि खाए के जाई कि ना खाए के जाई, ड्यूटी जाई कि का है कि हमार सास खाना बनावत होई, हैं? उका खाना वाना ना बनावे के चाहिए उठी के? बताओ, 10-11 बज रहे हैं, बस सोई रही, आ सास बनाई रही खाना। चलो बहिनी पतोहिया, हमहू चली, चार ठे मिर्चा आना आना है, दे दिहो, अब चली थे, हमार काम होइगा, चटनी वटनी बनाए ले जाए। चला, हमहू खाना वाना बनाए भन, जाई भैंसिन का यहाँ चारा पानी डारी आई जाए, तो उधी पतोहिया उठबई करी। 70 तरह बुढ़ी वही अजवनी वही बातें बनौती टोला मोहल्ला। ई नहीं सोचती कि हमार पढ़ी लिखी पतोहिया है, खुश से नहीं होती, मेहरिया का रास करती है, का रास। चला चली हमहू पतोहिया के मन पसंद का बनाई दीना, पकौड़ी अकौड़ी पियाजी अपन खाई लई, आलू का पराठा ही बनाई दीना, पूड़ी खाई लई। हाँ, पढ़ी लिखी पतोह है, फूलन पर रखबा अपने पतोह का फूलन पर। जाई हाली से चारा पानी करी आई जाए। हमार पतोह उठ जाए, वही का खवाई पियाई दई, त अपनी पतोह से कह दई कि हमहू का अंग्रेजी सिखावा करो। हाँ, हमहू बन जाबे अपनी पतोह की तरह पढ़ी लिखी। चली चारा पानी वानी करी आई जाए, तब फिर बैठी है अपनी पतोह के लगे। पतोहिया, ए बहुरिया रे। अरे पतोहिया ना बहिना सोए रही। ए पतोहिया, पतोहिया रे। क्या हुआ सासू मम्मी, सुबह सुबह चिल्ला रही हो? अरे पतोहिया सबेर नहीं, अबे 11-12 बज गए, दोपहरी होइ गए पतोहिया रे। देखो आज के बाद ना मुझे जगाना मत, जितने बजे मर्जी होगी उतने बजे मैं उठूंगी। मैं उठती हूँ 12 बजे तक, उसके बाद नहाती धोती हूँ, 1 बजे तक मेरा लंच होता है। अच्छा ये बताओ मोटी सास, आपने मेरे लिए कुछ बनाया है कि नहीं नाश्ते में? मोटी सास ना कहवा कर पतोहिया, हाँ नहीं बेइज्जती होई, हम तोरी सासू मम्मी आहिन। अच्छा अच्छा ठीक है, क्या बनाया नाश्ते में ये बताओ पहले। हे पतोहिया, नाश्ता में खाना पानी सब कुछ बनाए भयन है, और आलू का पूड़ी बनायन है। चला खाई लिया, चला नहाए धोए लिया, चला। का करी बहिनी मोरी, हमहू का अंग्रेजी सीखा का अपने अंग्रेजी वाली पतोहिया से। हाँ, जौने हमहू इंग्लिश में बात करा करी, ई खातिर सब कुछ सहाय सुने का परा था। ठीक है, मैं फ्रेश होकर आती हूँ और मेरा खाना लगाओ। चली जल्दी से खाना तैयार कर दई, खाई ली पतोहिया, तो इसे कह दई हमका अंग्रेजी सिखाओ। अरे सासू मम्मी जी, लाइए जल्दी से खाना, मैं नहा धो के बैठ गई हूँ बाहर खाट पे। अरे लाई थे पतोहिया निखार के, बैठी रहो, आई थे। वैसे कुछ भी हो, मेरी सासू मम्मी जी बहुत अच्छी मिली है। ले पतोहिया, सब तना का खाना बनाए के ले आयन। वाह सासू मम्मी जी, खाना तो बहुत अच्छा बनाती हो आप। वाह, बहुत टेस्टी खाना बनाया आपने। अच्छा लागा पतोहिया खाना? अरे सासू मम्मी, मजा आ गया खाना खाने में। ए पतोहिया, हम का कहित रहेन, हमका कौनो दिक्कत नहीं काम धंधा करे में, बस खाली थोड़ा थोड़ा तो रोज हमका ना इंग्लिश में बोले सिखा देवा कर अंग्रेजी में। अउ बाकी तो हम पूरा काम सब कर लेबै, फिर हमहू पूरे गांव भरे में इंग्लिश बोलबै, अंग्रेजी में बात करबै सबसे। हाँ। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है, मेरी सासू मम्मी को इंग्लिश सीखना है, बस काम मुझे नहीं करना पड़ेगा। चलो ठीक है, मैं अंग्रेजी आपको सिखाती हूँ, आप रोज बढ़िया अच्छा अच्छा सा आइटम बना के मुझे खिलाइएगा। अरे बस पतोहिया, बस ही काम धंधा का है, कुछ ना है, चलो सिखाएं इंग्लिश। अरे तो बस सासू मम्मी, अंग्रेजी सीखने में तो उसमें कौन सी बड़ी बात है, एक दिन में सीख जाएंगी, यानी कि 1 मिनट में भी सीख जाएंगी। अरे वाह बहिनी, और ये आप लोग सीख ली हो, हाँ, अंग्रेजी ना आवत हुआ तो देख लियो बहिनी, इतनी आसान, हमका पता ही नहीं रही कि 1 मिनट में सीख जाबे। हाँ तो पहला अंग्रेजी सिखाओ। पहला नंबर पे यस, दूसरा नंबर पे नो, तीसरा नंबर पे वेरी गुड, यानी यस, नो, वेरी गुड। ये तीन शब्द कहना आ गए, समझो अंग्रेजी आ गई आपको। अरे वाह, अंग्रेजी इतनी आसान है, इका तो हम बहिनी यो सीख लिया झट्टा से, यस, नो, वेरी गुड। बस मम्मी जी बस, आपका काम हो गया, समझो इंग्लिश आ गई आपको। अच्छा सासू मम्मी जी, अब आप ना पूरे दिन में ये रट लिया करो, आपको याद रहेंगे ये तीनों वर्ड, तीनों अक्षर। अब मैं चलती हूँ अपने बेडरूम में, आराम करती हूँ। यस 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 पतोहिया, जाओ जाओ। बन गई मेरी सासू मम्मी जी बेवकूफ। इन्हें क्या लगता है कि मुझे बहुत अंग्रेजी आती है? अरे वाह, अंग्रेजी तो बहुत ही आसान है। अब पूरे दिन में दो चार बार रट्टा मार लियावा करबै, समझो आई गई अंग्रेजी। अब हमहू अंग्रेजी बोला करब सबसे, यस, नो, वेरी गुड। अब कम से कम सास पतोहिया कहूँ जाबे तो कम से कम बेइज्जती हमारी ना होई, लागी कि सास पतोह बढ़िया पढ़ी लिखी है। चली तई काम धंधा कर आई, चले पतोहिया तो गए आराम करे। ले पी ले पानी भैंसीवा। अरे पी ले, पी ले, वैसे के का निहारत है, पी ले। पी ले, पी ले, ले तोय मोटका देवी का अंग्रेजी आवे लागल, अंग्रेजी में तोय का पानी पियावा करब बात कई के। Yes, no, very good. हाँ? दे भैंसीवा देख, हाँ, तोरी मोटका देवी कत्ती अंग्रेजी आवत है। अरे बहिनी, ओरी भैंसीवा हमार सुन के ना थोड़ा हैरान होई गई। यह सोचत होई बहिनी कि एतना अंग्रेजी कस का आवै लागी। पी ले, पी ले, ओ मोरी भैंसी, पी ले, पी ले, ओ मोरी भैंसी। ए, मोटका देवी, ए। यस, बोलो छोटका। अरे का आया मोटका देवी, का आया? हमसे अंग्रेजी पंग्रेजी में ना बात करब, तुम पतोहिया अंग्रेजी मिल गए तो हमका थोड़े समझ में आवत, तुमका समझ में आवत होई। ए, का कही थे? अरे बैसाखी के दुआरे पुलिस आई, देखा तो चले कत्ता भीड़ लागी है, देखा तो चले पुलिस सबसे पूछताछ कर रही। कहीं खातिर बच्ची पुलिस आई? ए मोटका देवी, पूछे पछारे टेम नहीं, जल्दी चलो, सब मेहरिया सब मनई इकट्ठा, पूरा गांव, चलो तो जल्दी। देखो, घबराने परेशान होने की तुम्हें कोई जरूरत नहीं, ठीक है? शांति से बताओ, लास्ट बार तुम्हारे घर में कौन कौन आया था? अरे ऐसे तो साहब सबे केहू आवा करत हमरे दुआरे घरे, हमरे दुआरे पर की रत्ता है, केहू हंसिया खुरपा मांगे आवत है, केहू ऐसे कौनो आलू प्याज मिर्चा मांगे आवत, कौनो न कौनो काम से मनई मेहरिया आवई करत ही। हाँ मैडम, ये तो गांव मोहल्ला है, सबे कहू एक दूसरे घरे जात उठत बैठत है, ऐसे कहू कहू के ऊपर शक का नहीं कर सकत है। लेकिन अब हमार सामान हेराए गए इतनी कीमती, तो अब सबका पूछे जांचे के परी, सबसे पता लगावे के परी। अत्ता कीमती हमें मेहरिया का हार रहा, अब पूरे जौन है शादी का पूरा गहना जेवर रही, अच्छा ठीक है, पहले तुम लोग शांति बनाए रखो और सीता देवी तुम रो मत, ठीक है? अभी देखो हम हर एक एक नागरिक से, हर एक एक इंसान से, औरत से यहाँ पे पूछताछ करते हैं। अरे साहब, पूछ लिया चाहे जैसे, हमहू पंचन से एक दूसरे घरे सबका आई जाइत है, लेकिन यही भी तो काम मजाल कि एक सुई तक कहू घर से बिना पूछे उठायन होए। गहना जेवर के तो बहुत दूर के बात साहेब हुआ। का होइगा बच्ची सीता, काहे रोआवत ही, काहे पुलिस उलिस आई बच्ची? देखो, आप लोग शोर शराबा मत मचाओ, मैं एक एक लोग से यहाँ पूछती हूँ, जितने जने हैं सबकी तलाशी लेना पड़ेगा। अरे बहिनी, पुलिस वाली मैडम आही, इनके सामने तो इम्प्रेशन जमावे का पारी। हाँ, अंग्रेजी में बढ़िया बात करबे, जब हमार पतोहिया सिखाइस रहे, तब जनिहैं कि हमें रीवा मोहल्ला टोला में सबसे ज्यादा पढ़े लिखे हैं। हाँ? पूछो मैडम, पूछो सबसे एक तरफ से। हाँ तो बूढ़ा काकी, आप बताइए, आप इनके घर में कब आई थी लास्ट बार? अरे बिटिया, हमका तो हुए चाहती कम से कम पंद्रहियन ऐसी नहीं आयन। उ तो आज सुनेन है, रोत पीटत चिल्लात चिल्ल गुहार मची रही तो चली आयन है, नहीं तो हम नहीं आई थी टोला, हम तो उरे टोला की आहिन। अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं काकी। आप बताओ, लाल साड़ी वाली, आप कब आई थी लास्ट बार सीता देवी के घर में? अरे सर, हम तो परसवा आयन न है, अब इनसे मांगा आयन न, एक आड़ी लहसुन दई दिया, हमें घर में नहीं रही, चटनी बनावे का रहा, तो वह मांग के लइके चली गई, एक सेकेंड रुके नहीं, पूछ लिया चाहे इनसे। क्यों सीता जी, बताओ, ये लहसुन मांगने आई थी, कितनी देर तक रुकी थी? अरे मैडम, ज्यादा देर तक का नहीं रुकी, हमार रसोइया बाहर वहीं बनी है घर के। अब वही तो रखी रही डलिया में या टोकरी में यहाँ लहसुन, तो इनका एक आड़ी दई के इनका तुरंत ही चली गई, बेचारी रुकी नहीं एक सेकेंड का, तो इनका कैसे हम कही दई? बस मैडम, कौनी तना हमार सामान मिल जाए, हमका कहू से कुछ कौनो शिकायत नहीं, कौनो दुश्मनी नहीं ना। अच्छा ठीक है, कोई बात नहीं लाल साड़ी वाली, आप ठीक है, आप रुकी नहीं तो कोई बात ही नहीं। अब नीली साड़ी वाली, ब्लू साड़ी वाली, आप बताओ, आप इनके घर में आई थी कुछ मांगने के लिए? और जो भी बताना सब लोग एकदम सच्चाई और ईमानदारी से बताना। तो नीली साड़ी वाली आप बताओ, क्योंकि इनके गहना जेवर चोरी हुए हैं, ठीक है, सोना चोरी हुआ है, सोने का हार चोरी हुआ है, बहुत बड़ा नुकसान हुआ है। तो आपने कहीं लिया तो नहीं है, गहना जेवर चुराया तो नहीं है? देखो बुरा मत माना, हम पुलिस हैं, हमारा काम ही यही पूछना है। तो आपने क्या गहना जेवर चुराया है इनका? नीली साड़ी वाली आप बताओ। अरे ये हमका मूरख समझे हैं, अंग्रेजी में जवाब दिया। बोलिए बोलिए, आपने क्या चुराया तो नहीं है कहीं? क्योंकि यहाँ पे किसी का कोई विश्वास नहीं है आजकल की दुनिया में। आजकल तुरंत मन फिसल जाता है लोगों का। बताइए बताइए, क्या आपने गहना चुराया है सीता देवी का? यस। अच्छा, इधर आगे आइए, बाकी सब लोग पीछे जाइए। काहे बच्ची छोटकी, हमें तो कुछ समझ में नहीं आवत, काहे मटका बोलती है अंग्रेजी में है। अरे चुपा रहा, सुनाई दिया बे, देखा पुलिस खुदे बताई। देख है भैया हो रे, बहिनी हो री, पुलिस हमका आगे बोलाइस जल्दी से, अंग्रेजी में बात कर रहे हैं ना, तो पुलिस जानिस होई कि मेहरिया पढ़े लिखे एकदम अप टू डेट, एमबीबीएस पास। अरे मोटका भौजी कैसे चोराई सकती है? ई तो इतना ईमानदार, हमका तो विश्वास ही नहीं हुआ था। तो क्या आपने सच में गहना चुराया है? तो जो गहना चुराया है वो गहना वापस लाके चुपचाप मेरे हवाले कर दो। नो। बढ़िया इंप्रेशन जमाए है ना। देखो, अभी हम लोग सीधे सीधे बात कर रहे हैं, चुपचाप गहना जो है सीता देवी का वापस कर दो, वरना हथकड़ियां लगा के घसीटते हुए थाने में ले चलेंगे। हाँ, लेडीज पुलिस जम के पिटाई करेगी तुम्हारी। वेरी गुड, वेरी गुड। देखे बहिनी होई, कत्ता बढ़िया अंग्रेजी बोले ना। पुलिसवा एकदम शॉक्ड होई गए दोनों। लगता है ये औरत ऐसे नहीं मानेगी, इसको पकड़ के ले चलो थाने में, जब इसकी पिटाई होगी ना तो इसको पता चल जाएगा, सब सबक मिल जाएगा। बताओ, इतनी शर्म नहीं आती? एक तो गहना चोरी किया है, बोल रही यस, अब बोल रही हूँ वापस ले आ तो कह रही नो, अब मानने को कह नहीं तो बोल रही वेरी गुड। अरे मोटका भौजी, गहना चोरावे के तुमका का जरूरत ही पड़ी गई? Yes, yes. चलो, ये औरत ऐसे नहीं मानेगी, अपनी हरकतों से बाज नहीं आ रही, इसको पकड़ के लेकर थाने चलो। सुनो madam, you are under arrest, jail की चक्की पीसने के लिए तैयार हो जाओ। अरे मैडम, हमारा हाथ काहे पकड़े? हमारा हाथ तो छोड़ दिया। ऐसे नहीं मानेगी ये औरत मोटी, जबरदस्ती इसको गाड़ी पे बैठाओ उठा के। अरे मैडम, ये कौन जबरदस्ती है? हमका काहे पकड़े ले जातू है? हम थोड़े कौनो गहना वहना चोरायन है। अच्छा, उल्टा चोर कोतवाल को डांट रही है, ऊपर से यस कह रही, ऊपर से बोल रही कि हम नहीं चुराते गहना जेवर। चलो इसको ले चलो, इसकी पिटाई करते हैं थाने में। ई का होइगा हमारे साथी? हम तो इंप्रेशन जमावे के चक्कर में अंग्रेजी बोलित रहन, जाना अंग्रेजी कौनो गलती से मिस्टेक होइगा, हमका लागत फंस गए तगड़े से हम तो। अब का करी? पतोहिया बढ़िया इंग्लिश सिखाइस रहे, हम तो सोचेन बढ़िया खुश होइ जइहैं पुलिसवा वाले। चलो ले चलो जल्दी से इसको। अरे छोड़ दिया मैडम, छोड़ दिया, गलती होइ गई, मिस्टेक होइ गई हमसे, छोड़ दिया मैडम। अरे दादा, दादा, मोटका दी अभी ये भी तो निकल जाइए, हमका पंचन का तिनका आँखिन में विश्वास ही नहीं हुआ था। जऊ मनई चुप्पा रहत है, वहाँ तिनके काम करत है।